इन्हन अबे तक सोवत हैं, जवन सोवाई सोवत हैं, भगवान जाने, दूसर के वायर डिराई जाए। ले फुर्र फर्र, फुर्र फर्र, खर्र खुर्र, ये करत हैं, बतावा, ए भगवान, काव तू दसा दई दिहे हया, ये हमें तीन पतोह तीन मेल के दई देत गए हैं एकदम। बतावा, इनका सके बस सूरज भगवान नाई निकले हैं, बस सोवत हैं तीनों जनी। बड़की, ए बड़की, दखिनैया, ललकी, उठा रे तोन्हन। अरे हमरी माई, सावन के दिन चढ़ गए बा, तने बड़का कहा, "अम्मा हमें जगाए दू, हम जाब बोल बम, हमें बोल बम जाए के बाटे, हम जाब सामान वामान खरीदब अम्मा, हमें कहिन अम्मा जगाए दे।" ए बड़का, बड़का, उठबू? ए सोए रह जाबू? मार देब, मार देब, काट देब, काट देब, जौन होए देख लेबै। आवा, आवा, मारा, मारा। भगवान जाने जौन नाय तौने रेंग के पतो। अरे उठबू हे, हम हई, मार देब, ताक देब करे चली हऊ। अरे अम्मा, अरे अम्मा तू हऊ, अरे अम्मा हम सोची के हवई। हाँ, हाँ, हमार आँख लग गए अम्मा, का भवा, का चिल्लात हो, रुका उठत हई। ए तू जवासी रहू बोल बम? हाँ अम्मा, हाँ, जवासी रहे तो के के जात बाटे मेहरारुअन में? बोल बम कि बोल बम जात बा? जिज्जी, कौनो मन्नत उन्नत माने रहू का जौन बोल बम जात हऊ? ए जिज्जी, तू अकेला में जात हो बोल बम बहिनी? तोरे डर ओर ना लागत? बहुत आदमी उदमी रहत हैं उहाँ। तो का भवा, आदमी रहत हैं तो आदमी काट के खाई जाएंगे। ओ अपने काम से काम रहे, तोहे सब काव, तू सब ज्यादा जंगल चोट्टी जिन बना। काम करे के पड़े तबे तोसे के ज्यादा परपंची आवत। जा, जा, अपन अपन काम करे, जा, जा, जाए बोल बम। हाँ अम्मा, हम एती सामान खरीदे, अब बोल बम जात है और ओकरे बाद देखा के के जाते देख कंवरिया वरिया ले चली आई। कहो जिज्जी, चली जइहन, कुल कमवा हमही सबे करे के होए। ये जंगल चोराई के नाते जात हैं, जवन नाय तवने करे चाहत हैं और बूढ़ा इनके कुल साथ देत हैं। चला हमार सब तैयार हो जाए, बोल बम जाए बिद्या। ई अपन बुढ़ंडा रहिहन, अकेले करिहन धरिहन, धान सान बैठावे के वहीं बैठइहन। सही कहत हो, ये बतिया हमहू सोचत हई। चला आवा चली, पैसा वैसा मिलबे करे, वहीं खावा, वैसे भोलेनाथ के दर्शनो कर लेबे। और ओकरे बाद एने सबके नाते सोचत हई कि ए चली, ए जाए और हम अकेले वहीं काम करी। नाही जिज्जी, कुल हमही सबे करे के पड़े। ई मोटकी कुल काम करत, हमार सबके आदत नाय बा करे के ना। हवे हम सबे रहत, हमही सबे करे के होए, हमार सबके तबीयत हो जाए खराब। ऐसन काहे ना कर तू? तू बहाना कर दे बीमारी के, जानू? कल हमार चक्कर आ बाटे, हमार बहुत तेज तबीयत खराब बा, हॉस्पिटल में भर्ती करे ना बताई बा, तो जान ना जाए। सही कहत हो जिज्जी, जौन बतिया बा सहिए कहत हो। रुका, अब हम नाटक करी ऐसन के देखे लाए ना। एहू बूढ़ा कहीं जाद मत जो बड़की अपने मनई। खाली तू हमार साथ दुहू बस। देखा हम कैसे इनका जब बोलबम जाए से हम रोकी थे। जिज्जी बूढ़ा बुलावा, नाटक चालू बा। अम्मा, हे अम्मा, अम्मा ये देखा छोटकी चक्कर आवत बाटे। का बे दुल्हनिया, तोरे कैसन चक्कर आवत बा, कौनो बात बा का? नहीं अम्मा, हमरे बहुत तेज चक्कर आवत बा, अब हम गिरे, गिरे अम्मा, हमें बचावा। अरे दादा, अरे दादा, का बे दुल्हनिया? अरे दादा, तो चक्कर खाए गिर गए। अरे दखिनही, जल्दी के उठाओ, खटिया पे जल्दी उठाओ के। दखिनही, जल्दी डॉक्टर के बुलाओ, बहुत ज्यादा हमें कंडीशन लागत खराब बाटे एकर। अरे डॉक्टर साहब, देखा हमार पतोहिया काहे गिर गए, एके चक्कर आ गए, तई देखा तो कौनो दिक्कत उक्कत तो ना आवे, खूने में कमी उमी ना आवे। अरे का भे छोटकी की दखिनैया, कैसे छोटकी गिर के डॉक्टर उक्टर आयन, कौनो बात भवा का? हमें लाग कौनो दिक्कत उक्कत भयो के। नाही जिज्जी, पता न कहाँ गिर गए, डॉक्टर आयन, अम्मा बुलाए हैं, लागत कौनो बात होत बा का, डॉक्टर चेक करत हैं, देखा का बतावत हैं। चिंता करने की कोई बात नहीं है, तुम्हारी बहू प्रेग्नेंट है 2 महीने की, उसे थोड़ा थकावट आ रही है, थोड़ा सा खान पीन में देखो और उसको थोड़ा आराम करने की ज़रूरत है, ज़्यादा स्ट्रेस मत लेने दो और कुछ नहीं, बाकी सब ठीक है। अरे का कहा डॉक्टर साहब, हम दादी बने वाली है? हे भगवान, तोरे मुँह से घिउ शक्कर। इतना दिन से हमार कनवा तरस गयो, तीन पतोहू में से हम एको खुशखबरी दिवाइन नाय। ई बिदा हमार बड़की जात रही बोल बम। हे भगवान, सुन लिहिन। अब कदे बड़की बोल बम जिन जाब, छोटकी ते देख रेख कर, हमार छोटकी प्रेग्नेंट होई बा, पेट से बाटे, हम दादी बने वाली है। अरे मोरे दादा हो। अरे पतोहिया, नाच नाच, ते बड़की अम्मा बने वाली है, तहू नाच रे। तहू नाच दुल्हनिया, तहू नाच, तहू बड़की अम्मा बने वाली है। नाच, हम गाँव बैना बांट के आवत है जल्दी से। अब पतोहिया बिदा जात है, तो फल ओल लेके आवत है। खाए बैठ के पतोहिया हमार। बड़का सुनो तनी तो, अब बोल बम जिन जाऊ, जानू? बड़की तई छोटकी देखा, ओकर तबीयत ना सही बा, उल्टी उल्टी होत बाटे। चला दादा, छुटिए बनाई दी है, अब मजा आए तनी देखे में। बुढ़िया लियाए फल और खाब मस्त से, बड़की दीदी जाबो न करी, कामो न कर पाई। ला दुल्हनिया खाए ला, कुल खाए लू, एको छोड़ो जिन, कुल खाए लू, तोरे लिए अच्छा होए। अबे खबर बम्बई पहुँचाई थे, सुखे सुनिहन, बहुत खुश होइहन। बड़का, आओ चली गाँव सबके कही आई तो, आओ चली, जानू? ए देख नहीं, तई दुल्हनी ध्यान रखी तो। का हो जिज्जी, देखू, कैसे चुतिया बनाए दादा, खूब मस्त मस्त खाए के मिलत बा, खूब निक निक बताए हैं। ऐसन बहाना करो, तू तकते रह जाबू। आए बहनी, ऐसन बहाना करबू, हम जानते ही नाहीं रहे। बुढ़िया बारे में कुछ कहे तब का करबू? दीदी जैसे बहकाए हमरे पेट में लड़का आना बा, डॉक्टरवा चिमोट के बाद में डॉक्टरवा पैसा दे देबे। जानू, अब इतना दिन बैठ के खाए के मिले, तू अपने लगे बजाए रह, बड़का जिज्जी कुल काम करिहैं, टेंशन मत लू तू। तू हमार बस ख्याल रख, हम तोहार ख्याल रखब। सही कहू, सही कहू छोटका, एकदम सही बहाना करू। सही बात, एकदम सही चूतिया बनाऊ है हमें तू सभी। झूठे प्रेग्नेंट के नाटक कई पतोहू हमरे बोल बम जाए से रोकी है। आए तू सबे कौने जुगे में रहबू, पाप चुए तोहे सभे के। जा, एकदम तू सबे रह गयो निर्लज्ज। आवा दे सुखवा, तब तोहे नकड़वाई हम। देखत हऊ अम्मा, ऐसे बेतनी बड़ी नौटंकी रचिन है हमें जाए के नाते। अब प्यार से कह दियो तू हम ना जाए थे, तो नाटक बनाए कौन जरूरत किसके दिल दुखावे के। भैया बाबू लोगन, ई बात सही हो। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर देंगे और हमारा वीडियो जरूर वायरल करें और हमारा साथ दें और सब्सक्राइब जरूर कर दें। तब मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय राम।